हमार बिगड़ गई यार, बहुत दिमाग खराब बा। अरे टीवी हमार बिगड़ गया, बहुत दिमाग खराब हो गया, एलईडी स्मार्ट। जो मोबाइलिया से चलत है यार, मोबाइलिया से। हाँ। हाँ, वो लेवे को। कहाँ भाई ले लिया? यार, रात कुछ समझ में आवत हो का तोके? भैया, हमें तो देखी का भयल। देखा चाहे मत देखा यार, लेकिन जो हमें बेचे को, बेचे को यार, बस। हमार जब पुरान चीज जौन हो जात है ना, हमार दिल उखड़ जात है। ए नाते जौन हो, हम जौन है कि बेचब। कि जरा मतारा आवत हो, भंगार वाला आवत हो। कह यार भैया राकेश। हाँ, बोला। टीवी ले जाओ, बनाओ यार। ना यार, भंगार दे, एलईडी जो मोबाइलिया चल रहा है, हाँ। ओके लेवे को। ठीक है। अच्छा। बिगड़ गया हो? हाँ, बिगड़ गया यार, कि जौन हो, उबियाऊ गए रही है, सब दुनिया स्मार्ट एलईडी यूज करत हो। अच्छा, ये बताओ भैया, शादी ब्याह, शादी भय कई साल भा? भाई, शादी भय 15 साल। 15 साल हो गया? हाँ, दो तीन लड़कियों हैं। अच्छा। हाँ। तो लेकिन शादी से कौन ताल्लुकात? मेहररुओ जूनी होइ गई होई।